हेलो, अंबानी चाचा, पाए लागी। अरे तो ऑर्डरवा केकरे खिया बा, पहिले एका सुना। केकरे खिया बा? मुकेश अंबानी खिया। हाँ, तो हमरे वाले पर ना 239 कइ द्या, अब बाकी सब के पर जौन आटे 300 कइ द्या, हमका टेंशन नाई बा। अबे हमरो नंबर बताइ देना फिर। अरे हमारा यार, हमार काम होई तो पहिले। एस तो दिमाग खराब रहत है। बताओ, जियो के रिचार्ज इतना महंगा गया है, अब मेहरारू रिचार्ज करे कहत कि हम कहाँ से करी? कमाई धमाई एक पैसा के नाई ने। जियो तो जियो, बताओ, एयरटेल ही महंगा गया है। मूड खराब होइ, सिमे तोड़ के बहाई देब। का भैया? का बा? खदिया कॉपरेटिव लाया का? काहे का? कुछ ना, असल में हमहू के डाले के है ना यार। खरीद के लाए ही। खरीद के? हाँ। अरे तो यार, का फ्री में बटती है का यार, तू ऐसे बात करता है? अरे कॉपरेटिव से ना लाए, दुकान से खरीदे ही यार। हाँ तो ऐसे न बतावा ना यार। भैया, तोरे फोनवा में रिचार्ज है का? रिचार्ज ना ने, रिचार्ज के नामो जिन ले यार, मूड खराब है, देता परेशान है हम खुदे। अरे यार, तोहरे परेशानी का हल हमरे पास है। ई बताओ, जियो चलावत है कि एयरटेल? जियो चलाई थी। तब तो फिर यार समस्या सुधर गई। काहे के जानता है? काहे? मुकेश अंबानी के नंबर हमरे पास है यार। अरे भाई, तोहार बात तो मनबे करी है कि? अरे यार, तू देखत रहा, 2 मिनट रुका, बस देखत तो हम मसला भाई सुलझाए देत हैं हम। बैठा। हेलो, अंबानी चाचा, पाए लागी। अरे हम सूरज बोलत ही, सूरज व्लॉग कॉमेडी वाले। हाँ, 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 चाचा एकदम बढ़िया है। अबे हैंड फ्री कर, हमहू सुनी ना। तू का करे सुनबिया यार? अरे का कहा था, हमहू सुनी ना। असल में यार भैया, हमारी हैंड फ्री वाला ना स्पीकरवा खराब है यार। अच्छा। अरे चाचा, सॉरी, सॉरी, असल में ना एक जने, हाँ, नहीं, जो बगलिया बैठा रहे ना, वो है। हाँ तो चाचा, हम कहत ही, ई जियो के रिचार्जवा काहे इतना महंगा कइ देहन? अरे हम मानत ही, अब देखा आप महंगा करेन, हाँ, अब आपके साथे साथे एयरटेल वाले पीछे पीछे लगा है। का? अरे तो बेटवा का बियाह करया तो का जरूरत रही इतना खर्चा करइ का? हाँ? सारा पैसवा पब्लिक से लूटब्या? कह दे रिचार्ज सस्ता करे, नहीं तो हम सिमे तोड़ के बहाई देब। या देखा एक जना बगलिया वाले का कहत है, बतलाई लेता हूँ। अरे रिचार्जवा सस्ता कइ दे, नहीं तो हम सिमे तोड़ के बहाई देब। सुना चाचा, हाँ, सिम टूटे से हम रोक लेब, लेकिन रिचार्ज भाई सस्ता करा। अरे तो चाचा, हम कहत ही, अब ई बतावा, पाकिस्तान से का जरूरत रही तोहका 75 करोड़ दइ के मंगवावे के नाचे भी नहीं है? ए, हमका तो 10,000 दे होते, नाच दी साड़ी पहनी। वही चीज ना, अपने इंडिया में हियाँ देहा 500 रुपया लेत हैं, रात भे नाचत हैं। अरे, कुछ जने 75 वाली पे नाच लेत हैं बे। अरे, शांत रहा, ई सब ना बतावा, ई सब ब्रांड उनका ना पता यार। अच्छा। हाँ चाचा, 75 वाली हमरे हियाँ ना, असल में ओका जे पी लेत हैं ना, जाला नागिन डांस करत हैं। का? आपका जरूरत यह नागिन डांस वाले एक डांसर का है? कहाँ से व्यवस्था करबे? अबे महंगुआ तो है। नहीं यार, महंगू ज्यादा पी लेत हैं ना, तो वो खेत दुआर ये सब ना देखते हैं, कहाँ नाचत है, कहाँ ना। यहाँ तक पेड़ों पे चढ़ के नाचे लागत है ना, बेइज्जती हुई। हाँ चाचा, हाँ, हमरे हियाँ एक जने चला निकासन पड़े तो आप हमका बतइहैं। हमरे हियाँ बैंड बाजो सस्ते में बाटे। हाँ, लेकिन चाचा रिचार्जवा सस्ता कइ देतन। अब बताओ, गरीब आदमी जाए तो कहाँ जाए? एक जने बाटे, इनके समस्या सुन ले। ले बता, अपने मेहररुआ वाली समस्या बताइ द्या। हेलो, हाँ चाचा, अरे इहे कहत ही, मतलब रिचार्जो 60 रुपये बतावा, इकट्ठे महंगवाए दे, 1-2 रुपये तो ओका महंगवावे के चाही। आए तो मेहरारू के हमका रिचार्ज करावे के, कहाँ से कराऊ बतावा? पैसा कौन हमरे जेब में एको रहबे नाहीं करत। एका सस्ता करा भाई, नहीं तो हम तो सीधी बात है, सिम तोड़ के बहाई देब। चलाओ कोनो बीएसएनएल नहीं तो कोनो। हाँ। हाँ चाचा। अरे चाचा, असल में ओकर दिमाग तनी आउट है। एक काम करा चाचा, हमार जो नंबरवा बा, हाँ, हाँ, इहे जौने से बतिया करत ही, आपके लागत फीडै है। हाँ, तो हमरे वाले पर ना 239 कइ द्या, अब बाकी सब के पर जौन आटे 300 कइ द्या, हमका टेंशन नाई बा। अबे, हमरो नंबर बताइ दे ना फिर। अरे, हमारा यार, हमार काम होई तो पहिले। हाँ चाचा, ठीक है चाचा, इतना मेहरबानी कइ दे, जान ला हम का बताई, जितना जौन जियो के सिम है ना, सब एयरटेल में का वो बीएसएनएल में पोर्ट करवा दे। अरे वो बीएसएनएल वाला सिम एयरटेल में का जियो में पोर्ट कराए देब चाचा। हाँ, हाँ, कराए दे बस हमारे। चलो ठीक है चाचा, प्रणाम चाचा, प्रणाम। चला, हमरो रिचार्जवा कइ देवा करे यार तुम। उहे तो यार जुगाड़ लगाए है यार, लेकिन नंबरवा तो हमरे फीड है हुआ यार। एक काम करे, हमरे केस अपने मेहररुआ के बतलवाए दे, है ना? ना है। काहे? हाँ, नंबर धइ लेबे, तू अकेले में बतला। ना है, ऐसा ना है ना यार, हम वो इंसान ना है ना, समझे कि ना है? अरे यार, काहे नंबरवा हमरो बताइ दे, बतउबे ना भैया तू। चला, अब की लगाऊ तो बताऊ यार, एक देखा, एक बैग भाई चार पाँच ही बताऊ तो कहीं लालच है एकरे अंदर। अरे तो यार, ये हम अकेले ही के चार पाँच जने हैं। अरे तोहार करा देत, पता चला अपना मेहरारू कराइ ले, ऐसे फिर करौते रहता, घर भरे कराइ ले। हैं? अब चली महंगू से बात कइ ली भाई, निकासन पड़वइया है ना अंबानी चाचा के। तो हो बस शादी भाई निकासन इतनी जल्दी। अब देखा हमसे यह बात करत रहन भाई, एक सब हम ना गणित लगा सके। हाँ। तो उहे महंगू से बात कइ ली यार, नाचे कि ना, ना तो साला एनी टाइम पे धोखा जाइए तो फिर यार देखा व्यवहार में बट्टा ना लागे के चाहिए। बात कइ ले ना ओकर। हाँ, अब खाद छीट ले, जल्दी से आवा हमरे घरे, अपने मेहरारू के लिया एक बतलवावे खोई कतो तो। भगवान यार, पानी बरसे के रहन यार, आन्ही चला देन, पूरी पल्लिये मारन उल्ट देहन यार। सही कहा था, नुकसान तो कराए देहन यार। बताओ, सब पल्लिये फाट गए। कहा थे महंगू? आए? चढ़िया जौन आटे छनिया पे, हम पल्लिया जौन ऐसे पकड़ा देते, फैला दे यार। तो ऐसे कहा था, जाना बहुत आसान है ना, जय लात धरब, तय दाएं घसरब, घुसरब अंदर, समझे कि नहीं? अच्छा, फिर कैसे चढ़ावा जाए यार? सुना? हाँ। लग्गी है कि नहीं अपनी? ए, का लग्गी है? हमरे हियाँ है, ले लेना। यार, आराम से ये ना बोल सकता यार, चौंका दे, हाँ? ना, ना, चौंका वाली बात ना, ना। और एक चीज देखा। का देखावा? तोहार गरीबी दूर होए वाली है। ऊ कैसे? अरे, बस ऐसे यार, असल में एक ही ऑर्डर मिला है नाचे के ना। नाचे के? हाँ, निकसने में यार। कहाँ बा निकसनवा? निकासन भाई देखा बहुत लंबे बा। अच्छा। तब वो कितना लंबे है? अरे मान के चला 1400-1500 किलोमीटर होए। साधन तोहार है, चला चली है। हाँ, चला चला। अरे भुलाइ के, 1400-1500 ना, लगभग 2500-3000 किलोमीटर। यार बढ़ावत जाता, रेटो बढ़ेगा, जान ले। यार तू रेट का बात करता है यार, 500 रुपये पटरवई है यार। 500 रुपये? 500 रुपये से यही हम कमा ली, थोड़ी ज्यादा मिलत है। अरे तो ऑर्डरवा केकरे खिया बा, पहले एका सुना। केकरे खिया बा? मुकेश अंबानी खिया। कब ये? उनके खिया से कैसे संपर्क होई गया? अरे यार, हमार उनका जान ला बहुत बचपना से एकदम जमत रही। तोहरे बचपन से तो यार हमरे भैया रहे हैं और फिर हमहू रहे हैं। अरे यार, हमहू पढ़ाई और मतलब हमहू दू जने पढ़ाई साथे करे है, मुकेश अंबानी और हम। अच्छा। बस फर्क इतना ही रहन भाई। अब तो हम मुकेश अंबानी के पापा जौन रहा, वो भाई शुरू में बड़वार आदमी रहेन हैं। अच्छा। अब उनका देश विदेश पढ़ावे भेज देहन। अब भाई पढ़ लिख के का खोलेन? रिलायंस जियो, रिलायंस के और पेट्रोल पंप, अरे तमाम ऐसे ऐसे। कभी पेट्रोल पंप वो खोले हुई ते तेलो बह गए होए। खोल यार, हमार काहे मतलब पेट्रोल टंकी खोलेन। अरे वो तो हमहू कहते ही खोलेन तबे तेलो बहा है। यार भाई तू ना समझ पाऊ, सीधा सीधा मुद्दे आवा। हाँ। अब देखा, उनके पापा रहन बड़वार। हाँ। और हमरे पापा भाई जनता यहाँ वो है हर जोताहरू। हाँ, ये तो है। तो भाई पढ़ लिख ना पाए, लेकिन भाई साहब कनेक्शनवा अबे हमार उनका ही जुड़ा बा मोबाइल नंबरवा से। अच्छा। हाँ, नंबर है, बात भय बे यार थोड़ी देर पहले। हम उसका कराए देबे। देखा, ऐसे सबसे बात करे लगी हैं यार, तो उनका इमेज डाउन होई जे। का करे, बात करबे बे, चलत तो है ऑर्डरवा करे। हाँ। हाँ, ये सही कहता ही हो। भाई, 500 रुपया दइहैं। यार, और तनी से यार, उनसे बात करे, बढ़ावा यार, हियाँ 1000 रुपया हम खुदे करी थे यार। तो यार, बतिया सुनबे, 500 रुपया ओकर देता यहाँ। हाँ। जब आवे लगबे प्रोग्राम कई के, अच्छा। तो बढ़िया सोने के आभूषण। सही में? हाँ, सोने के कपड़ा। ओहो। सोने के गाड़ी, ई सब इनाम बा। बढ़िया परफॉर्मेंस करबे तो नागिन डांस पर लेकिन। अरे तेरा नागिन तो हम नंबर एक करी थे, देखे तो है यार। और तो और बे। का? जानता है, ओ मंगरुआ रहन ना, हाँ। उ कह दिस 75 राही पिए थे। तो यार कहन, "ई कौन ब्रांडा?" हम कहा, "चाचा समझते ना, हमारे यहाँ 75 एक नंबर ब्रांडा, अगर आप पी लेंगे तो अपन नागिन खान नाचे लगेंगे।" तो उन्हीं ने नचाई दे। मुकेश अंबानी चाचा का? हाँ। नहीं यार, देखो नहीं कि निकासन पड़े रही, अच्छी बात ना रहे ना यार। अपने के यहाँ सब नाचत हैं। हाँ, आ तोहरो काम है अगर चलत हो तो। कौन काम है हमरे ताई? तबला बजावे का है। मुकेश अंबानी के? यार देखा यार, तू लंठाई ना करो यार, तबलवा बजउब्या जौने पे नचिहैं। अच्छा। जानता है? हाँ। एका रहा दे यार, लिया चली के। काहे का? एका यार कम देखात है यार, तबला बजाए कुछ और बजावे लागतो। बात तो यार सही कहता। चला ले चला जाए यार, लाइट दिखाइहैं बस। हाँ, ऐसे, हे, जो सुन, हाँ। जोन अपने की तीन सेल वाली ना लाइट रखी है, वो ले चले आ। अरे यार, हुआँ बत्ती दिखावे बिना ना लिया जाते, इतना अन्हियार ना रहे। उनके सब की एकदम जगजगात रहत, जानता है कि नहीं? तो सारे का कहता है, लाइट दिखावे क्या है? हाइलोजन लगा रहे। कैमरा वाले रहिहैं। अच्छा, कैमरा वाले। तो भैया ऑर्डर फिक्स है, समझे कि नहीं? चलो फिक्स है अब ये है। कौने दिन चलाई का है, का बाद में बताऊ। काहे का? बस ऐसे यार, अबे गुप्त है। असल में मुकेश अंबानी चाचा कहेन ज्यादा का फैलाया ना, ढेर पब्लिक आई जे यार। अच्छा। हाँ। चला ठीक है, तब सामान वामान पैक करत रही तब ताई। हाँ, पैक वैक करा, दिक्कत ना बा, लेकिन छनिया पे छवाए लिया। कह दे, कुछ एडवांस देवा देते तो यार, लेंटर लदवा देते तो आराम से चले जात फिर। तो करे बरे यार, बात करे पड़े, चला शाम की बात करब, भाई फ्री ना होइहैं, शाम की फ्री रहिहैं। चला ठीक है, बतिया ले, बताया। चला बनावा हो, जुगाड़ होइ गया है। सही कहा था। जा लग्गिया लेके आओ तू पहले।